भौजी। का हो? कहत रहे। हाँ। तू तो रोज दूध पियत हू। तू ना पीते? नहीं। तो हमसे ज्यादा ही खींच ले गया था। तो हमरे घरे भैंस ना बिया, हमार खदिरात है। हाँ। तू तो रोज पियत हू, हम देखत ही, कबो दे देवा करे तो गिलास। चलो ठीक, जब आउबा मौका तब दे देबे ना, तू तो अउबे नहीं करता, देखाबे नहीं करता, पता नहीं कहाँ। भैंसिया में बा। किरान रहा था दिन भर। कतौ पटरियाए रहा था का, दिन भर देखाबे नहीं करता, अब वही देखाना है। तू तो ओथउआ का कही जात है। हाँ। दूधवा तू रोज पियत हू। का कोई नहीं आवत है, आज तो पिए होता। हमका तो ना दे तू को दिन तू। आज जब देखाबा तब दे, तब नहीं दे देबे। लेकिन तोका माया ना लागत का? माया लागत कि देखाबा सामने। माया लागत हो, भैंसिया दे दे पी ले। ले जा, काली ना पी लिए, तो का दूध में लगा के पी ले। लगावे सीखे है? लगावे नहीं, कैसे पैसे बेचबू? हम बेचब ना लगे, तू ऐसे खाए पी लिए ना। नहीं, कई पैसे बेचबू? जब तोहे मौसी देते, पैसे का पूछत है? कई पैसे में लेबा? जे पैसा के देबू, कई हजार बेचबू, कई हजार तक? हमार तो दाम लगी रही 40,000, तब कुछ कम कर देबे, चलो। कितना कम करबू? अरे जब ले लगबा तो नहीं, कम हो जाए। हम पहले बतावा कितना कम करबू? कितने तू चाहत है? हम चाहत है 100-200 रुपये। नाही, 100-200 बोकरी ना ढेर मिलती, तू आइया भैंस खरीदे। अरे छोट के लड़की है, दया कर हमरे ऊपर। अरे इतना दया ना कइल जाते। अच्छा, लेकिन भैंसी के अंदरवा हम दे तोका 50,000, लेकिन कुछ खासियत बा ओकरे अंदर, खासियत कुछ ना बा। ओकरे गोड़न लगा बा, पहले तू रहा 1000। हमार भैंसी तू जिल्ला। तू दूध पिए के आज पी ली है, बस बात खत्म करा। तोका माया लागत हो ना? हाँ। भैंसी घर दुआर कुल दे दे तू, कुल में से दूध निकलत है, कुल पी तू। अरे जब तोहरे भैंसी गोड़न लगा बतावत है, तू पाए बात तो का करबा नहीं चाहिए। तू रोज दूध पिए खाए, दूध पी लिया। ओ दिन तो आज का तो न दे, न दे दूध, तू चला जा, पैसा लिया तब दे। का झूठ बोलत है? अरे और दे। पिए खाए पी लिया। हम कुछ जानती ना है, हमका अब चाहे। का चाहे? वह हमका चाहे भाई 200 रुपया में और ओथा और दूध और चाहे। जब भैंस तोहे दे दे, दूध कहाँ से तोहे चाहे? अरे दूधवा तुम गारबू ने। का हम गारब? हम बताए तोका हम 5-6 रुपये दे, 2 लीटर दूध दुहू एक दिन में। हाँ, तो दूध ले लेवा करा। 2 रुपये के बस, 1 लीटर। हाँ, चलो ले ली। 2 रुपये कौन दूध मिलत है? अरे मिलत है। वो मिलत है जो हम पानी भर के देही, वही देही तो है। तू देबू। अच्छा। इनका हम बहकाए ले हैं। चलो 2 रुपये देबा करा ना, भैंसियो दे दे हमका। नहीं। अरे 200 दे दे भैंसिया। तो दूध से मतलब बा, दूध है कि ले लीहे बस। भैंसिया से मतलब बा, ओकरे ऊपर बैठ के घूमब। अच्छा, घोड़ा बने है। घूमब त घूम के पूरा यहाँ से लेके जौनपुर से लेके बनारस, इलाहाबाद, मुंबई तक घुमा दी उनका। अच्छा, तहारे उ रेलवे हवे क्या, तू ले जाए घुमा? और का? अच्छा। रेलवे हवे। भैंस हमारे इतना उठन आए न, तो ले जाए, स्टेशने स्टेशने तुम्हें पहुँचाए। भैंस के जंतु नहीं, उ चढ़ गया ट्रेनियो पे, ट्रेनियो चढ़ गया तो दिमाग लगाओ, बोल ना कर तू भौजी। अच्छा। उ ट्रेनिया चढ़ गया हमका बैठ के, हाँ। तो ट्रेनिया अपने आप भागी, भैंसी बस खड़ी रहे, वो अपन घूमे, हम घूमब। अच्छा, घोड़ा है का? अरे घोड़ा हो चाहे बिल्ली चाहे चूहा, कुल पे बैठे, चाहे चूहा हो चाहे बिल्ली चाहे घोड़ा। चलो हम ठीक तक है। आत है ने। 200-300 रुपये दे दे। बहुत मांगता है का? एकदम दूध मांगता है, एकदम भैंस मांगता है, अरे एकदम पैसा मांगता मांगता है। ना सही। हाँ, सब कौन है? हम ना डॉक्टर के लगे जान ना, ऐसन दवाई लिया जब ना तू हमसे पैसा ही ना मांगबू। तब सही रहे। अरे मोहनी वोहनी करवइया है का? मोहनी क्या होत है? कहा था ऐसन दवाई लिया, उनसे पैसो ही मांगबू। अरे पैसवा, जब हम तोका पैसवा दे देब उधरवा वाला, तार निपटा देब दे, का करे तू मांगबे करबू? तब उहे का? दवाई आने जब डॉक्टर लगे कह देब, ला पैसा छुट्टे दे दे, फिर उहे पैसा दे दे, तू काबू हमार पैसा हमरे दे दे, अब का करे मांगी? अच्छा। ता पैसवा दे दे, तबके तबिन मांगबू, उहे पैसवा दवाई आने जा। बड़ा आगे है। दिमाग लगावे ना करबू। जानत नहीं जेता तू दिमाग लगावत है। अबे बहकावे बैठा है तोरे और घरे कुछ में नहीं। सोने मूर्ति बने। वो चाहे का? चाहे ना। ये कुल लखत हमरे घरे में आई है, सोने मूर्ति बा का? घरे में ना, हाँ। ओका ना, उ जौन निमिया पेड़वा बा ना, वहीं धई दे राती के, फिर सबेरे ताकि आवा उठाई ले चला जा। ओका धई के घरे में बंद करके अपन सोई जा आराम से, ओका वहीं पड़ा रहे दे, उ केथा कामे बा, फिर रहाई दे। अरे हमें जिन बहकावा, हमें बुद्धू बने है का? अरे बुद्धू ना बने है, तू खुदे बुद्धू हऊ। हम बुद्धू ना है ना, हम नीमी पेड़ घर में करम बुद्धू। कितना बिन बनवाए पूजा करे बिना ना नीमी लगे धरबू ना, अम्मा शीतला माई जाएंगे, दुर्गा माई जाएंगे, गणेश जी जाएंगे। पता ना आई ही नहीं है, तू अपने अपने कामे बिदा बतावत है, अपने अपन रास्ता बनावत है। रास्ता ना बनावत है। अच्छा, तोरे घरे एक ही साइकिलिया बा पुरनकी, ओ मत दा, ओकर नया बनवा दिए भाई। राय जमा कुछ बनावे के पूजा। बस पैसवा दे दे, दूधवा दे दे, हम जाई। अरे दूध एक टाइम से लागे, तुम्हें जब दूध है, अब मांगे तबे तुम्हें दूध गरम ना रखवा का गरमाई के। हाँ, का? जाओ पी ली। तब? ए बेटा, उगारे ना आई हो तू तो थोड़ा। तब पैसे का सा गरमा के रखा घरे में? हमका दे देबू ने? अम्मा ने एक खासियत हम बता, तू खिया, तू तनी से दूध देत है। हमने इतना खिया, हमने इतना खिया, मजे दूध दे। ई भी देखा थी हमका कम रुपयन दे। हम कम रुपयन देबू, हम मजे को का खिया देब। जब मोटा जाए खुद, जब कुश्ती लड़े ला हो जाए, दे देब तो का। अच्छा, भैंसिया कुश्ती लड़त हिन का? अरे लड़ा थी ने का जाए। पहलवान हो का? हमका खुदे उठा पटक दे। अच्छा। तब का? कहाँ बा? अरे बाहरे बैठी है, घर में बांधे है भैंसिया। जा देखिए आओ बाहरे। उ तो लेकिन कहाँ बांधे हो? अरे बाहर में बांधब दुआरवा। उहाँ ना बा। काहे के? एके घर बनाए हो, ऐसी वाला उही रखे हो, बहकावा कम करे। ना ते को दिन जान ने, पत्थर ऊपर से उठा ले, भैंसिया मुड़वा पंखा लगा दे, रखे मशीन। लेके उड़ गया, घूमा ऊपर, ऊपर, अच्छा। बदरे पे, जब बदरी पुतरा। चलो बस करा अब, अभी बहकावे बैठा है। अब का बस करी? अरे जा देखिए अब भैंसिया ना कहाँ बाने है भाई। हम एक ही चीज जाब, एक ही टाइम जाब, जाब तो छोड़ के अपने घरे ले जाब। हाँ जा। लेकिन तू दमोई लगाए है वो ऐसन। और का? हम ना, तू हम फ्री देबू ना, ताल ले जा कुल बेच दे। हम फ्री देबे न करे, कहे तो फ्री दे। फ्री न देबू? ना। मैं ओकरे मुड़ा पंखा लगा उड़ के हमरे घरे आ जाए, फिर उ बेचा जाए। अच्छा, हम जब खरीदे रहे, हमें ना फ्री मिले ना, तो काहे फ्री दे दे? अरे तोरे पड़ोसी है, ओ हमरे घरे ओका रोटिया जब पोवत थीन, मम्मी ओका देत ही आधा रोटी रोज खात है। खात है तो दूध ले लेवा करे, तो वहू खा लेवा करे आधा। जितना खियाए ने उतना, अगर उतना आटा हो ना, लेके एक बोरा आटा हो देबे, जितना खात अरे खात जाता, होता। आई अब बहकावे हमें। जाई? हाँ, जा। चला जात हई। जा। भैंसिया लेकिन आज तहार देख लू गायब हो जाए। चोर ओर है का? चोर ना ही होए, चाहे जौन गायब हो जाए।